नाही, तोहरे बिना ताज होटल बनवा देब। ए, ज्यादा बोलो नहीं मुझसे। इतना वजन का है, मैं भरे है, इतना वजन है। कपड़ा भरे है, यो का भरे? पता न का ढोए ढोए साला बियाह हो के भाई बाबू जाए दिए घर कि ना यार, यार। कैसे ना जाए दई है? काहे? घर अब ढोड़ब लाद निपुरिन जाई है। बियाह करके फंस गए। हाँ? कहाँ लिया क्या है, है? उजड़ा चमन जैसे। अरे आवा, पिछोरवा घरा है ना, आवा की। 5 साल बाद आए हैं, सब माहौलवा पूरा घरा उरा बदल गया यार। ये तो हम गिरिन जाबे। का बात, चल ना पाओ यहाँ का? ईंटा पाथर पता नहीं कहाँ कहाँ घुसेड़ दिए तुम हमका। तू हमसे बियाह करवासी रहू ना, ले अब जा करा, काय करी? हमें थोड़ी ना पता रहा, नहीं कसो? पड़ी। बाबू यार, कहाँ हम तो रे? ई का बा? ई? हाँ। का बा तबे? 5000 के रोज। के समझो? निकाला था दुधवा? दुधवा निकाले का आदमी लगा है बाबू, बाबू है कि ना है यार, पता ना है। कसो के है? ये तो बाबू है ना यार। अरे, ये तो हमारा लौंडवा यार। बाबू, पहले गोड़ धरा, गोड़ धरा। गोड़ धरबू? गोड़वा नीके नन का धरी? ठीक है अबे। अरे यार बाबू। अंग्रेज यार, क्या करे है? अंग्रेज? और का? 5 साल बाद लौटा है, वो का खातिर अंग्रेजिन लेके आया है, हियाँ ससुर के गाँव में बेइज्जती करउबे का हमार? गाँव तो है, नाम हो, हियाँ अंग्रेज से बियाह करे ही, बताओ तो है, बेइज्जती है हियाँ। बड़ा नाम होता है और हियाँ। का? गाँव जवार में बैठ पाओ न पाओ। ऐसे बैठे, कम बोलो तुम। अरे यार। हमके गरियावत क्या देख लिया, कैसे बोलत क्या? बुढ़े का बा? हाँ। चुप बुढ़े। अरे यार। बाप का डटवावत है। अरे यार। हाय बुढ़े। ए, बैठ जा यहीं पर। पहले बाबू से आराम से बोला। पगली नहीं है का? हमरे घर से निकल के पहले बतावत है। अब भाई रहू ना दिया यहीं में फिर, जान दिया कि नहीं? हम तुम्हारे कबाड़ घर में नहीं रहेंगे। यार। कबाड़? हमारा घर कबाड़ है क्या? बदबू आ रही है, छी। अरे राम हो। तो कहाँ रहो? यही घर है, का करी, बनते ना है साला घर है। तुमने हमसे झूठ बोला। झूठ कहाँ बोले यार बाबू, इनके समझावा यार। अरे तो 5 साल में लौटा हा, का हवेली खड़ी कर दी हम? तू का करत रहे दुधवा बेच के? ये हवेली में है, ये तुमको तुम पता नहीं क्या टट्टी में ला दिया है। अरे का कर हवेली, इतनी बड़ी हवेली देखा यार, यार लौकत यह पूरी हवेली तो आई। कहाँ से उठा के लइ आया गोबर के टट्टी बोलत यह, ओकरे बाद गरियावत यह हमका, जब भाग जा दोनों जने हियाँ से। अरे यार बाबू रहे, कहाँ जाब, घर दुआर यह है, कहाँ जाब भाई? अब बियाह शादी ना हो, पंडित बियाह ना करे, ओकरे बाद का मेहरारू बनाई ले। जानत है बाबू? हाँ। अब कोर्ट मैरिज होई लाग है यार, ई दुनिया को बुक तो बुक निपोरा मदारा टेंट सेंट का हुआ, कुछ ना, पैसा जाता। अरे गाँव देश में नहीं, बारात ना आई गए, ओकरे बाद बाप का नहीं लिया गया, ओकरे बाद बियाह कई के आई गया है। अरे ऐसे बोलते रहा, देखा इतना बड़ा बोझा लादे ही, एक उतरबे उतरबे ना। का बा है? हाथ हाथ करने लगा है इसको पकड़े पकड़े। वाह। मैं नहीं पकड़ूंगी। ले गोड़ मीजा ससुर के, हम कल जाए, जाए, अरे यार। गोड़ मीजा। अरे बुढ़े, क्यों चिल्लाता है इसका? वाह। वाह, देखा। गरियावा, तू गरियावा, ये दिन देखे रहे। बदबू आ रही है मुझे। ये दिन होश से बोला, बाबू है समझू। हे, एक तो झूठ बोल के शादी किया है, ऊपर से ज्यादा बोलो नहीं। झूठ का बोले बतावत यह? हमको टाटी में लाके बैठा दिया तुमने। टाटी नहीं, ये तबेला है पास। इतना तगड़ा भैंस, देखो दूध भी निकलेगा। बदबू आ रही है यहाँ पे तो। टट्टी ना, ई गोबर ना मट्टा है, ई सेंट है यार। यही सेंट बना था, जौन तू सब मारा तू ना, ई गोबरवा के सेंट बना था। सेंट तो महकता है इतना अच्छा से, देखो हमने लगाया, सूंघो। बैगन। गोबर जैसे महक आ रही है तो। तुमको ऐसे ही आएगी गोबर वाले। यार, अरे यार, लागत हम गलती कर लीन का यार, बियाह। जा रहा हूँ भुसौली में, हाँ, खा ली, जा, जा दोनों जने, जा। जा, गाँव जवार में बेइज्जती करावा था, करावा हमार। चली। और हमरे घरे में पहले नंबर घुसे जिन, जा पहले निकल के। कहाँ जाब? गोड़ हाथ काट ले दोनों जने, हम बता देते हैं। अरे यार बाबू, यार। गोड़ हाथ कैसे काटेगा? देख लो तोहरे सामने हम उंगली उठावत कि हमरे अरे तू चुप रहा, तू महारानी का जनी का, तू तो बोले पड़ी है। मैं नहीं रहूंगी यहाँ पे। जी ना, कहाँ रहबू? ना, जी ना, जा, जा, जा। कहाँ रहबू? हवेली बनाओ। हमरे घर से निकल जा। हवेली कहाँ बनाई? जा निकल जा, जा निकल जा दोनों जनी, जा। रहा दे यार बाबू। देखता है, इतनी दिन बाद कहाँ बेटवा आया है, कहाँ गया, जा। का करी चाटी का बेटवा के लइके? यार बाबू, बमक गा हाल या। 5 साल बाद लौटे न 1 रुपया भेजे है, बाप के तनिको इज्जत करे है। हाँ, अरे तो इसमें पैसा है ना? पूरा भरा है पैसा से एकदम। पैसा है? हाँ। बहुत पैसा है। जा, उहे भुसौली खाली है, का दे दे। अरे, ऐसे कैसे दे दें? जा, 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 उहे भुसौली। मेरा स्वागत तो करो पहले तुम। स्वागत? होक्का लिया फिर मेरा स्वागत है यार सब। होक्का? ये हुक्का क्या चीज होती? इसको ऐसे लेती उसको। ये धुआं कहाँ से आती? लाओ पैसा, पैसा। जा, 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 तू सबने भुसौली में रहा, जा। बहुत वजन है यार। फेंक दे वहीं कहती। का जनी का इसमें भी भरे। पैसा भरे है। हम जाते हैं गाँव में। अब गाँव बेइज्जती में? कराए यहाँ। जाओ, हम भुसौली में रहा। बैगन। आवा, ये हिमराज कहे का कि अब चला ये घर या देख ले। ये तुम हमको कहाँ ले आई? और कहाँ लेके आई, बतावत क्या है? जौन घर है, वह लेके आओ कि वहाँ तोका ले चला? टूटी टूटी खटिया पे हम सोएगा? अरे, वो बनवा देंगे ना, लोहार बोहार के बनवा देंगे उसको। ये इतनी गंदी जगह है। ये तेमा का भरे, इतना वजन आ, देखा था, हमारी कमर टूटे वाली है। हाँ, तो उठा दो ना इसको, रखो नीचे। अरे यार। इसमें मेरा मेकअप का सामान है, जिससे मैं बहुत सुंदर लगती हूँ। मेकअप यहाँ करोगी? नहीं तो क्या, इतनी सुंदर मैं? यहाँ मेकअप करने की जगह ये कहाँ है? मजा नहीं दे रहा, तुमने मुझसे झूठ बोला। ये। चला, यहीं बैठा है, खटिया बा, ये गिरा देते हैं, समझो? ये खटिया का होती है? खटिया मतलब बैठका, सोफा, सोफा जेका बोलत है। सोफा जाना तो ना? मेरे घर में सोफा ऐसे नहीं है, तुमने देखा है? ये देसी सोफा है। देसी सोफा ना पता है तुका? बियाह करत ही कहू ना, चला, चला, हम रही ले, चाहे जैसे चला। अब यहाँ एक बार नौटंकी पे। हमसे पहले तो झूठ बोल के शादी किया, हाँ? झूठ बोल के हमसे शादी किया। हमें नौटंकी बता रहा है अभी। झूठ का बोले? इंसान। You are liar. का हो? हाँ। एमा पैसा रहबे का बा? एमा कुछ ना है। हैं? औ, ओले, खांसी बा, ओले। अब हुक्का पिया बतात का होए? एमा पैसा ना आया है, चूतिया बनावता है। पैसवा कहाँ का? हमने तो इसी में रखा था। ये झूठ बोल रहा है बुढ़ा। हाय। हे भगवान, तेरी महिमा अपरंपार है। भरा था। वो टेबल पे निकाल के रख दिया होगा। अरे ना, का पैसवा निकाल लिया का? पैसा बहुत है माँ, ससुर के 5 साल के बाद अपन बैग ले आ, अपन ई सब ले आ, और चला जा तू बुक बुक बांध के। पैसा इसमें से कहाँ ले गया? इसमें मैंने पैसा पूरा भर रखा था। गाँव जवार के मनई मुँह थूकत है। मुँह थूकत है का भाई यार? अरे, मुँह पे नहीं, उससे बात। कहो कक्का। का बे? का बा कक्का, कक्का चिल्लाता है? का ई गौने भरे में हल्ला उड़ गया है? का बा हल्ला उड़ी? अरे तोहार लौंडा कौनो अंग्रेज के भगाई लिया है। ए ससुर के नाम करत है लौंडा, 5 साल बाद लौटा, तो ओकरे बाद आखिर अंग्रेज लेके लौटा। 5 साल में लौटा, लेकिन तोरे मुँह ना करिखा छुपाए दे है। अरे दा, इतना दिन अंग्रेज गुलामी करे ना, अब हमार गुलामी करे। गुलामी का, जब 100 नंबर आए, पुलिस आए ना, हाँ। तो खुदे पता चले। अरे सारे, नीक सुख खबर ना लइयो, 100 नंबर बुलावता। हाँ, तो अंग्रेज के भगाई लिया है, तो आए बेटवा, जब जेल जावे, पेला जावे ना, तो समझ में आए बाप बेटवा का। पता चले, एमे नहीं। काहे बे पता चले? पता हो आया, खाना बने खवाए हमका आराम से। जब पेले पिसवा ना, बाप बेटवा का चापे, तो तबे ठंडावे अपना। अरे बुढ़े, वहाँ मैं कहाँ भेज दिया है? टूटी टूटी खटिया सी पड़ी हुई है और कुछ भी नहीं है। ऐसा जगह पे रखेगा मुझको? नहीं, तोरे बिना ताज होटल बनवा दे बस। ए, ज्यादा बोलो नहीं मुझसे। आए, हमार लौंडवा कहाँ गवा, जौन हमरे ऊपर हाथ उठावत यहाँ? अबे गिरा के मारेंगे यहीं तुमको हम। का कक्का? का बा बे? मजा आवत गया है? ये कौन है? ये अपने गाँव के। इसका मुंह तो जैसे छछूंदर दिखता है। कौन आदमी है, चिलगोजा जैसा मुंह लेकर यहाँ क्या करने आया है? ये आज मानो अटे। कक्का पर पतोहिया समझा ला ना, मार हो जाए। मुझे हुकले ना सिखाना। तोका पता ना आया अंग्रेज अटिन? कक्का अपन पतोह थामा ना, बढ़िया रहा, तब मार मोड़ के जान लमका जाए। निकलो यहाँ से तुम भी। कहाँ जाता है बे? आ, तुम मेरा व्यवस्था करो पहले। का व्यवस्था करी? मेरे रहने की व्यवस्था करो, वहाँ चल सफाई करो, उठो जल्दी। अरे तो भाई फिर उठोगे कि नहीं? 5 साल बाद, अरे सारे कहाँ? अरे राम, अरे राम। बुढ़ा आ रहा है ये बुढ़ा। साला पता नहीं कहाँ से आ गया है बुढ़ा। इसके बेटे ने मुझे झूठ बोल के यहाँ ले आया है। नहीं तोरे बिना हुआँ जाए के हम सोफा लगवा देब भाई। हाँ, चल के लगवाओ मेरे लिए सोफा। पैसा लइ आया, धान में जाके खरीद लइ आओ बाजारे से, हमारे पास कुछ ना है। पैसा दिया था, क्या किया पैसा? कहाँ ले गए पैसा? गोबर में। जा हेरा हूँ, जा। मैं नहीं जाऊंगी टट्टी में। भैंस की टट्टी में जा हेरा हूँ। अब बदबू आती है, मैं नहीं जाएगी वहाँ पे। बदबू नहीं हुआँ आए, हुआँ सेंट के खुशबू। गोबरे में। ये बुढ़ा बहुत बोलता है, मैं खाने में जहर मिला के दे दूंगी तेरे को। अरे सरो, ई ना कहे 5 साल बाद लौटा, ओकरे बाद बियाह करे, हाँ, गोबरे में जहर खवाए हमका। हे बुढ़े, अरे यहाँ क्या है? अरे बाप रे, इंग्लिशियो बहुत तेज है ये तो। का बताई? उठो, जल्दी चलो यहाँ से, सफाई करो मेरे रूम की। तोरे रूम क ऐसी तैसी, अब न जाब, कहूँ न जाब, जा जौन करे, जा। कैसे नहीं खाएगा बुढ़ा? अरे जाएगा कि नहीं जाएगा? मेरे सब रूम की सफाई करेगा? अरे कहाँ बे? अरे कहाँ? जल्दी आओ, मार दे। का बा यार बाबू? अरे गटई दबावत है ये हमार। गटई दबावत क्या है? हाँ। मैंने क्या किया? मैंने तो कहा रूम की सफाई कर। नौकर समझ ले यार तू। 5 साल बाद लौट्या। बुजुर्ग मनई, घरे के बड़वार आदमी, उनसे चलबू रूम साफ करवाबू तू? तो कौन साफ करेगा? तू साफ करा। चचरात यहाँ कब से देखा थे तोका गरियावत मैं नहीं साफ करूंगी। पहले नंबर मेरा सारा पैसा है। पहले नंबर ये अंगुरी पकड़ करा। अब दिमाग ना खराब करा, जाए के दोनों जने अपन रूम साफ करा, उन रहा, हम जाते हैं हुआँ हवेली पर। अच्छा बाबू, ये बताओ, कहाँ है माई यार, कहाँ गई? देखात ना आया तोका, आन्हर हो गया? कब्बे से आए, देखाती ना आया। खेते में गई यहाँ। बुला के साफ करवा दे। ये माई कौन है? अरे राम राम। ये क्या बाई होती है? बाई नहीं, माई, माई। माई किसको बोलते हैं? अम्मा हमरे। Mom, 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 mom. हाँ, मॉम, मॉम। अरे, अंग्रेज बन गया है तो ओकरे बाद माँ, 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 माँ करता है। वही तो भेजा, जा कमा, कमा, कमा गए, अब कमाबो भाई, तो आपको तो यो ला दी ना, और का चाहे तू? जा फिर भैंसी टट्टी भरा, वो फेंक आए। हमका का करे, क्या है? जाते हम, जाते खेते में। कहाँ जाते? जाते तोरे माई के लगे। साफ करवा दे यार, रूमवा यार बाबू। अल्लाह या यार झेला तू का हुआ, हाँ, हमका का करे? मुझको ना चाहिए। बिस्तर चाहे ना वाले। बोरा है आलू क उही, उहे बिछाए ले। अब वो भैंसिया बेच के बनाए। आए कि तोरे निगाह में ना, उहे, उहे है, भैंसिया निगाह पे आए तो आए। बस और कुछ ना यार। दोनों जने की निगाह हुई गड़ी यार, बेच ले, बेच लिया जाए के। भैंसिया बेच के रूमवा अच्छे बनवाए दे और सोफा वोफा मंगाए दे यार। 5 साल में एक तो चूंटी खरीदे ना, यहाँ की चूंटी बाप भी न बांध दी। 5 साल में नहीं झेल अब खर्चा। अरे यार। ये तो झूठा इंसान है एक नंबर का। हम जाते हैं दोनों जने झूठा झांटी करा। झूठा है। जा। चलो पहले हुआँ साफ सफाई करा, नौटंकी ना बताओ। वो तो खेत में है अंग्रेज की बप्पा। हे, हमको ज्यादा चिल्लाओ नहीं और ना तो आंखें दिखाओ। वो एकदम पगलवा दे है, हमरा नसीब साला खराब रही, जौन बियाह कइन फालतू। अंग्रेज, हम सोचे चलब नाम होए, यहाँ बाबू गाड़ी में लात मारत है, और तू तो अलग चल जा। हमको क्यों भै, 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 भै कर रहा है? तू जा, हम यहीं रह, तू जा अपन, हम ना रह। कहाँ जाएगा हम? जहाँ से आई हो, वहीं जाओ। हम तुम पे केस कर देगा और हमको एलिमनी भी चाहिए। यार, अब हम ऐसे तुमको नहीं छोड़ेगा, हम तुमको कोर्ट में घसीटेगा। हाँ, जा, जौन करे, जा, उचार ले, जा। हमको करोड़ों रुपया एलिमनी चाहिए। कॉलर पकड़ती है हमार। हाँ, हम तुमको भी मारेगा भी यहाँ पर। अरे, मेहरारू होई कि पहले पैसा दो। रुको, हमको डंडा भी दिख गया। हम तुमको डंडे डंडे मारते हैं। अबे बाबू को बुलाओ ना, मार के गिरा दी है तुक्का। तुम हमको छोड़ने की बात किया है, कैसे छोड़ेगा? अच्छा देवी, नहीं तो देवी, अरे महारानी चला, अच्छा रहा। चलो सफाई करो उसको। हाँ चलो हम सफाई करते हैं, रहा ही।